फुलमा जिज्जी, अब ये खेत कटि गया, कुछ आराम कर लीन जाए। हाँ पतरका, आराम कर लियो। अब हमरो तो हालत खराब होइ गया, देखत ही पसीने पसीना से कुल मेकअप वेकअप हमार बेकार होइ गया एकदम से। अब अम्मा से हम कहे रहन कि ऐसन घरे हमार शादी किहो कि भैंसी के गोबर ओबर ना उठावे पड़े और ना धान वान काटे के पड़े, ना गन्ना छोले के पड़े, लेकिन ऐसन जगह लाके कह दीन कि अब देखो ये धान काटे के पड़त बा। फुलना जिज्जी, अबहीं तो हम घरो वरो ना लीपे हन। दिवलिया एकदम नचराई गए बा। भागो बहिनी, अबहीं हमहीं कहाँ लीप पान जौन है, ये धान वान के चक्कर में ही है। देखो ये धान कटवात बाटे, सोच ना घर वाला लीप ले, दिवलिया एकदम नचराई गए बा। पतरकी, चल कहूँ तब तक गीतिये सुनाई दे। अब कहूँ बड़कनू आई गए जिज्जी तब? बड़कनू का करिहैं, खेत कटिन गए बा, अब सुनाओ कोनो बढ़िया गीत। जिज्जी, वह जब हमार झुलनिया हरान ना, जौन गीतिया सुनान ना, वह सुनाई दी। ठीक बा, सुनाओ। तब सुनो जिज्जी। अरे खोजत खोजत बउराई गईली सखी भुसवा में झुलनी, हेराए गईली सखी भुसवा में झुलनी, हेराए गईली। अरे दिहले रहल मोरा लहुरा सोनरवा, वही के करती दुबराए गईली सखी भुसवा में झुलनी, हेराए गईली सखी भुसवा में झुलनी। अरे पूछी जब पियवा, तब करबै कौनो बहनवा। सोच सोच यह घबराए गईली सखी भुसवा में झुलनी, हेराए गईली सखी भुसवा में झुलनी, हेराए गईली। पुरबहा, तू सुनाओ एक ठो। ठीक बा जिज्जी, लेकिन पुरवाई के? अरे हम पुरवाइब ना। सुनो, हम तो नैहरे में रहत रहली एसी में, यहाँ देहिया झुराई जाला खेती में, यहाँ देहिया झुराई जाला खेती में। त मजा मिली नाई एसिया कुलरिया में रानी, जवन मजा पुरबी बयरिया में रानी, जवन मजा पुरबी बयरिया में। अब फुलना जिज्जी, तू एक ठो सुनाओ। तो सुनो। अरे उठेला बदरा, हाँ, उठेला बदरा, हमरे नैहरे की वरिया से, उठेला बदरा, हमरे नैहरे की वरिया से, उठेला बदरा, तो जाई जाई बदरा वही कुआं पर बरसा। अरे जहवा पे महरिनिया भरेली गगरा, हमरे नैहरे की वरिया से, उठेला बदरा, हमरे नैहरे की वरिया से। तो जाई के बदरा बरसा माली फुलवरिया। अरे जहवा मलिनिया गुथेली गजरा, हमरे नैहरे की वरिया से, उठेला बदरा, हमरे नैहरे की वरिया से, उठेला बदरा। बुजरो, ई कवन बादर वादर उठावत बाटियो? भागो बहिनी, बड़कनू आई है। यह काटत काटत थक गवा रहा, तो थोड़े का आराम करे लागा, तो कहीं चलो एक आध ठो गीतिये उतिये हो जाए। यह गीत उत गावे चक्कर में हियाँ, ई पैसवा तोहार दादा लाग दी हैं मजूरिया, हैं? इतना मेहनत से, कितना मेहनत से रुपया आवत है, जानत हो कुछ? ओकरे बाद जौन ही आए के जौन है पसाढ़ा सुनावत हो। अरे देखो पहले, कितना देर में आई, खेत काट दीन गए सब मिलके। तो का भाई, हम होई तो अकेले इतना काट दिए होई तबली। अब तोहरे चार चार जने बाटे हो, अब वहीं एक खेत काट पाए हो, अबले केहू खेतवा कट जाए रहा। लेकिन ये बुजरो मल्हार गावत ही यहीं बैठ के। अरे भैया, भौजी कहिया ना डांटो, बहुत मेहनत से काटा गए बाय। बेकारू सरऊ, तू चुप्पे रहो, तू भौजी के बहुत तरफदारी करत हो। अच्छा चलो सब यही लागे भिड़ जाओ और फटाफट का खेत काटो। ठीक बा बड़कनू, ठीक बा, काटा जात है।